ओ रंग बरसे भीजे चुनर वाली रंग बरसे। हाँ, रंग बरसे भीजे चुनर वाली रंग बरसे। होली है, कबीरा सारा रा रा रा। रंग बरसे भीजे चुनर वाली रंग बरसे। कि लौंगा इलायची कै जौना परोस्यूं, जवना परोस्यूं हो जवना परोस्यूं। खाए गोरी का यार बलम तरसे रंग बरसे। ओ रंग बरसे भीजे चुनर वाली रंग बरसे। होली है। कबीरा सारा रा रा रा, कबीरा सारा रा रा, होली है। या देखा, अबहिन से इनके होली शुरू होई गए। अरे दीदी, हमें लागत बा जीजा कौनो सपना देखत है, सपने में गावत है। रह जा, अब्बा इनके हम सपना देखावत है। ये चुलबुला पापा, चुलबुला पापा। ओ रंग बरसे भीजे चुनर वाली रंग बरसे। चुनर वाली के नाना? अरे कौन आ रे, हमार चदरवा खींच ली। हम होई हम, तोहार माई। अरे चुलबुला के माई तैं हो, हम तो जानी कौनो चुरैल उरैल हमार चदरवा खींच ली। अबही 12 बजे तक तू सोइत अहा? हाँ, कौनो काम धाम नाहीं ना करे तुहैं, कुछ याद बा कि नाहीं? अब का होई गवा रे मटकी? का होई गवा पूछत हा? अरे तुहैं कुछ सुध सियखा रहत है कि नाहीं? खेते मा आलू तैयार होई गए बा, ओका खोदे के बा कुली। 12 बज गए, अबही तक खटिया पर खाली सोवत हा। अरे चुलबुला के माई, आलू खोदे के टाइम मनई लगाए दे है, मनई। हाँ, छेदी काका, सुखवा का, दुइनो जने के लगाए दे है। मनई गिन के वही सब खोदवावत होई आलुइया। अब तक तो खोदी उठी होए कुल। झूठे परेशान हुआ थे। अरे, सब मनई से काम होए, अब मनई से। अब हम विधायक बने वाला है, अब खेती बाड़ी हम ना करब। अब कोट पैंट पहिन के अब बढ़िया नेतागिरी करे के बा। बस रिजल्ट आइ जाए, विधायक बन जाए, ओकरे बाद त रुपया रुपया छापब। नेतागिरी पेतागिरी बाद में किहा, पहिले खेते जाए के पूरा आलू खोदवावा नीक के। पुनः हियाँ सोवत है मनई हुआँ, पता ना कैसे खोदत हुआ, कैसे ना खोदत हुआ, आधा तिहा वहीं में रह जाए। अच्छा ठीक बा महारानी, जात है, जात है। ई मेहरारू जाति भाई नीक के सोयु के नाई मिलत। हाँ जा जीजा, जल्दी से आलू ये खोद के लावा, और लावा अब कचालू बनावा जाए। या सड़वाइन आलू कचालू, तुमका तो बस खाइन का परी रहत चौबीसों घंटा। अरे जीजा, कचालू यस बनाई थी हम ना कि खात खात अंगूरी चटाबा तू। हाँ, बहुत नीक कचालू बनाई थी हम। अच्छा ठीक है, जात है, अब लेके आओ बालू, बनाए बढ़िया कचालू है। अच्छा उठा फट से जाए खेते पहुँचा, नहीं जवन कुछ परी बालू ये वहाँ कुल्हैया काटे लूट लेंगी। घरे मनई केहू नाई ना हुआ। अरे जात हई रे मटकी, कौनो डकैती थोरो परी बा, अलुइया आपन केहू थोरो लूटी ले जाए। छेदी काका सुखवा हुआ है। अरे वनन तो महा चट्टा है, वनन से का बचे वाला बा? वनन का सौंप के आया है अपन खेत तू। जा जल्दी से हुआ खेते जाई देखा, नहीं जवन कुछ हलुइया निखरी हो, वहाँ हइया काटे ढोए ले जाए चोरवे। ए जात हई मटका, जात हई। हाँ, अलुइया तो खोद उठी बा कुल खेतवा के, लेकिन ई सारे इतना ढेर के मनई कहाँ से देखात है? अरे आवा बनवारी बेटवा आवा, आलू आलू खोद उठी तोहार कुल। अरे वाह छेदी काका, बहुत फास्ट काम करवाया राजू। हम तो कही 2-3 दिन लाग जाए अलुइया खोदे में। अरे बेटवा, 2-3 दिन छोड़ा, हियाँ 2 घंटा में तोहार कुल अलुइया खोद उठी। अरे 2 घंटा में खोदवाई दे हो 2 बीघा आलू। और का बेटवा, अरे तो 50 मनई गिने रहन, 50 मनई। अरे मोरी मैया, 50 मनई गिने है राजू। जा यार छेदी काका, पगला आएगा हा का? खेते में जितनी आलू ना निकली बा, वसे ज्यादा तो मनई गिन ले है हा। अरे यार, दुइ तीन मनई गिने होते तब्बो। अब ससुर 50 मनई मजूरी कितना हो जाए सोचा, जितने का आलू ना बिकाए वसे ज्यादा तो मजूरी हो जाए। अरे बेटवा, तुहिन तो कहे रहा कि मनई गिन लिहा जितना मिली है, और अलुइया जल्दी से खोदवाई दिहा, तो वह हम सो गिने रहन 50 मनई। जा यार बुढ़ऊ, तुहू एकदम बकलोला यहाँ। 50 मनई गिन लिहा यार। ई 50 ना यार, हमें तो और ज्यादा लागत है मनई होए। ओहू वरिया, ओहू कोनवा में उतना मनई हियाँ है। अरे बेटवा, ई हमा से कुछ जने अलुइया देखे आए हैं तोहार। अरे छेदी काका, ई फालतू मनई काहे हियाँ बलावे लाग्या? भगाओ इनका फालतू मनई का, नहीं तो हमरे अलुइया में टोना लगाए देइहैं राजू, सरिया हमारा अलुइयो। ए भैया, चला भागा, भागा, जा अपने घरे, राजू हमारा आलू ना देखा हियाँ। अरे आलू में टोना ना लगावा, जा भैया भागा अपने घरे, जा अपन आलू खोदा। अरे बेटवा, अलुइया में कवन टोना लागे, तुहू जस बात करया। अरे छेदी काका, ई कलजुग चलत बा, कलजुग, ई हमा कुछ भी होइ सकत है। और कहो छेदी काका, ई खाली उजरकी अलुइया निकरी बा? आ हम तो दुई मेर के आलू बैठाए रहन, उजरकी वाली, ललकी वाली। अरे बेटवा, ललकी वाली बा, वाह, वही वरिया बा, सुखवा खोदवावत बा ललकी वाली आलू। चला देखी तो हो, चला देखी ललकी अलुइया केस परी बा तो। आवा बेटवा, आवा, ये वरिया आवा, यहीं बा। हाँ, ई ललकी अलुइया परी बा बढ़िया अबकी। हाँ, अइसेन आलू होए चाही खेते मा। अइसेन होइ जात पूरे खेतवा मा, तब तो मजा आइ जात। हाँ बनवारी बेटवा, ई वाली अलुइया तो बहुत बढ़िया बड़वार परी बा हो। कौनो नया ब्रांड लाए रहा का? नई बिया बैठाए रहा का? अरे छेदी काका, एका मलुआ खरीद के लाए रहन। नई बिया रहा, नई, लाल पहाड़िया नाम रहा, लाल पहाड़िया। नई वैरायटी आ लाल पहाड़िया आलू। एका खाए में बहुत मस्त लागत है। आ सब्जी अब्जी तो एक नंबर के वीआईपी बनत है। तो बनवारी बेटवा, अबकी यह बियवा हमहू के दइ दिया हो, बैठाई दिया हमहू अपने खेतवा में। अरे ठीक है, ले लिहा छेदी काका, पैसवा दइ दिहा और का। देखा छेदी काका, हम फिर तो दियब ना जाने। अब मोलुआ लेहे रहन, हमहू पैसा लगाए रहन, अब तुहू पैसा दइ दिहा, ले लिहा तुहू बियवा। अच्छा ठीक बा बेटवा, बोए लागब तो ले लियब। कहो छेदी काका, ये सुखवा ना देखात बा, तू तो कहत रहे यही ओरिया खोदवावत बा अलुइया। ये हरिया तो सार कहूँ देखात है ना, ना सुखवा। अरे बेटवा, ये हरिया सुखवे खोदवावत रहा अलुइया। अरे गा होए कहूँ कुल्ला उल्ला करे। ये सुखवा तो सार हरदमे हगते रहत है। चला ठीक बा, हमरे खेतवा में ना हगे, ना सार यहूँ गंधुआवत। ठीक है सार, चला गा कहूँ हगे। अच्छा ऐस करा छेदी काका, ये आलू जौन है ना, एका खुले में ना रखा, एका जल्दी से बोरिया में भरा और पैक करा। खुला रखबा राजू, मनई देखिहैं, नजर लगाए देइहैं, टोना टटका तो गड़बड़ होइ जाए, सही भाव ना मिले हमें। अरे बेटवा, के टोना लगाए, तू जस बात करता है। अरे वाह, देखा दुल्हनियो आइ गए। लावा चुलबुला पप्पा, एक टोकरिया में अलुइया दे दिया, एक टोकरी ले जाई, हमरे सब धोए धाए के बनाई कचलुइया। आइ गए मटकाओ, तोहरे सबके रहाइस नाई भय, कचालू खवासी है ज्यादा। अरे चुलबुला के पापा, बड़ी तेज भूख लागी बा। अरे कचालू बहुत दिन होइगा, बहुत साल होइगा खाए। हाँ जीजा, हुआँ घरे बैठ के कब से हमरे सब अगोरा जात रहेगा कि आलू लइके आवा तो कचालू बनावा जाए। बड़ी देर से देखत देखत, ताकत ताकत जब ना आया तो हमरे सब सोचा कि चली खेतवा से ले आई एक आध झोली अलुइया, आ धोए धाए के बनावा जाए कचलिया बढ़िया मस्त। अरे तोहरे सब रोवत काहे बाट्या? इतना बढ़िया आलू भई बा, लाई जा झौली भरि के बनाओ बढ़िया कचालू। अतनी सहीगरे बनाई, अब्बे हमहू आवत है जानी जुलहिन। अरे यार बुढ़ऊ, तू चुप्पे रहा यार, तुमका तो और हा हा परा रहत है। जब्बे खाए वाली चीज के कौनो ना सुनत है, बस मुँह बाई दिया था। अच्छा भर ले, भर ले झौली मा, दू चार आलू भर ले और ले जा, बढ़िया बना कचालू। अब आवत है, अब्बे हमहू खाब। अरे बेटवा, दुइ चार आलू का होए राजू, पूरा झौलिया भर के देते नाय, ले जा दुल्हनिया बनावत। अरे हमहू खाब, सुखवा बा, तुहू अहा, दुल्हनिया है, सढ़वाइन है, इतना माने राजू, एक झौली दिया कम से कम अलुइया। हाँ, सारे बुढ़ऊ हियाँ बाबा जी के लंगर लाग बा ना, सब जने आए खाबा हमरे घरे। अरे छेदी काका वाका इतना काम करता है, अलुइया खोदवावता है तो खाए तो देइन का चाहिए इनके सबका। मोटकाओ, ये सब फ्री में ना काम करवावता है। अरे रुपया लेई है मजूरी, तब करवावता है कमाओ, ऐसे फ्री में ना कह देता है। अरे दुल्हन, सुबेरे से जुटा ही तोहरे खेते में, हमरी तय कचलैया बनाइ लिहु जानू। हाँ, हाँ, ठीक बा छेदी काका, तोहरे सबकी तय बनाइ लिए पूरा, हरे हम इनके कहम ना आऊ। हाँ, मोटको लइ जा, दान लुटाइ दिया कुल अलुइया। हाँ, मोटको लइ जा, लुटाइ दिया कुल। वैसे फ्री में अलुइया होइ गए बाई, जैसे एमा पैसा नाहीं लाग बा, खाद पानी नाहीं लाग बा। अरे थोड़ी कचालू खवाई देबा तो तोहर अलुइया ना खतम होइ जाए कुल। जौन बतलाता जाता। अच्छा, लइ जा मोटकी, लइ जा, लइ जा, बना जेतना बनावे के होए। हमार दिमाग ना चाटू। हाँ दीदी, भर लिया, भर लिया, हर चक्के भर लियो। देख ले, जौन कटी वटी होए, वह भर ले, लइ जा, वह बनाओ, नहीं तो सड़ जाए वैसे। हाँ, हाँ, ठीक बा, हम भर लियत हई, भर लियत हई, तू चिंता ना करा। हाँ दुल्हन, अब तनी नीक के बढ़िया चटपटा बनायु कचलुइया। ठीक है छेदी काका, अरे अब्बे आया खाए तो बखान करबा तू, एस कचालू हम बनाई थी। अच्छा भर जल्दी से, जाए जल्दी से बनाओ कचलुइया। और भैया तब तक तोरे सब वीडियोवा का लाइक कइ दिया जा, शेयर कइ दिया जा भैया। हाँ। हाँ भैया, हमरे सबके वीडियोवा का शेयर करा करा राजू अपने नात रिश्तेदार मा। ऐसा ही शेयर कम करत हा तोरे सब। अब भैया तोहरे सब जल्दी जल्दी खोदे रहा अलुइया, जतनी बची हुई जल्दी से खोद दिया भैया। अरे हुआऊ कवन हो एक बोरिया अलुइया लइके जात बा। कहाँ बेटवा? अरे वाह देखा वाह छेदी काका, वाह सार कौनो एक बोरिया आलू लेके जात बा। चला देखी तो। कवन सार एतना बड़ा चोरा देखत हा, दिनों सार डकैती डारत बा। हाँ, त हो फुरे कौनो एक बोरिया अलुइया लेके जात बा सार। आई जा सारे आवत है, तू का बतावत है। पर ये ऐसी तैसी सारे तोरे इतनी हिम्मत, बनवारी पाड़े सारे आलू चोराइ ले जाता है। दिन दिहाड़े सारे वो दिन मा। आई जा सारे आवत है, रह जा। तोरी ऐसी तैसी कवन हो रे सारे? मार अलुइया चोरा के ले जात है। अरे मोरी माई, बनवारी भैया आइ गे का? रुक सारे, चट्टवा रुक सारे, कवन हो रे? यही कर। आई जा सारे तोरी ऐसी तैसी सारे हमार आलू चोरावत है ते। अरे भैया। अरे सारे सुखवा तैं हो रे? सारे ते हमार अलुइया चोरा के ले जात रहिस रे। अरे नाही भैया, हम अलुइया ना चोरा के ले जात रहेन, एका ई कट्ठिया ले जाए के वही ओरिया रखत रहेन वहीं। सारे तू हमें चूतिया बनावत हा सुखऊ। वहरिया पन्निया कोरिया सारे कहाँ लइ जात रहे आलुइया? वहरिया कहाँ हमार खेत बा? तैं सारे ई चोरी चकारी सारी जिंदगी न छोड़बी। अरे भैया, हम चोरावत नाहीं रहेन अलुइया, लइ जाए के वही ओरिया रखत रहेन एक सिरता। का सारे सुखवा, वहरिया कहाँ रखत रहे आलुइया? आ सारे रखत है यहरी आलू कुल, आ वहरी कहाँ लइ जात हा? अरे छेदी काका, ई ललकी यहरिया रखत रहेन, आ तू वहरिया उजरकी रखे आहा। अरे ललकी उजरकी अब्बे बताउब तुहे सारे, रंगे हाथे पकड़े ही सारे, ऊपर से कानून बतावत हा हमें। अरे भैया, माफ कइ दिया, वो हमार मेहररुआ फोन करे रही, कहत रही कि आलू खतम होइ गया बा घरे, तो कहिस कि एक बोरिया पहुँचाइ दिया, तो वह लइ जात रहेन बनवारी भैया। अरे मोरी मैया, सारे अपने मेहरारू कहे सारे तैं हमार आलू ढोए लइ जाबी, कुतोरी सुखे कैसी तैसी सारे।